जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जौन हमारे देखे वाले दर्शक हैं भैया, जौन देवी देवता के तुल्य मा हैं, जल्दी जल्दी लाइक, कमेंट, शेयर करब शुरुआत कर दें। आज अवधी खबर सुल्तानपुर जनपद और अयोध्या से जुड़ी बड़ी बड़ी घटनन के ब्यौरा लेके आए हैं। कतौ पुलिस के कार्रवाई तो कतौ प्रशासनिक कार्यक्रम तो कतौ कानून व्यवस्था से जुड़ा बड़ा चर्चा में है आज। तो सबसे पहले सुर्खियन का आवा है, तो सबसे पहले संक्षिप्त, फिर एक बाद विस्तार से। तो गोसाईगंज पुलिस का एक्शन है। डोमापारा गांव के बलवा और मारपीट के मामला में गोसाईगंज पुलिस दुई आरोपी गिरफ्तार करके न्यायालय भेज देहे बा। कुड़वार थाना हाईटेक होइ गया है। थाना कुड़वार में जीर्णोद्धार के बाद नया कंप्यूटर कक्ष के लोकार्पण सीओ सिटी सौरभ सामंत केहें। अब एक साथ पांच कंप्यूटर संचालित होए। तीसरी खबर भैया, एमएलसी देवेंद्र प्रताप सिंह का दौरा सुल्तानपुर में होए। भाजपा कार्यकर्ता से मुलाकात करिहैं और 27 जून का दिशा बैठक में शामिल होइहैं। चौथी खबर, देहात कोतवाली में चाचा भतीजा संग मारपीट भय बाटे। अहिमाने बाजार से लौटत समय चाचा भतीजा कथित अपहरण और पेड़ से बांध के मारपीट के आरोप में पुलिस एससी एसटी एक्ट समेत मुकदमा दर्ज कैले है बा। पांचवी खबर जौन जनपद सुल्तानपुर के है, करौंदी कला में ताजिया विवाद भा है। ढोल बजावे के बात पर दुई पक्ष आपस में भिड़ गए, पांच लोग घायल भए। पुलिस मुकदमा दर्ज कई के आरोपिन गिरफ्तार कैले है बा। छठवीं राम जन्मभूमि चढ़ावा मामला में अयोध्या में राम जन्म मंदिर के चढ़ावा में जुड़ा कथित अनियमितता का मामला में आठ लोगन पर मुकदमा दर्ज होइ गया है, चार आरोपी गिरफ्तार कर लीन गया है और ओके मुख्य चंपत राय और अनिल मिश्रा के इस्तीफा देख खबर सामने आए बा। अब भैया पूरी खबर विस्तार से बतावत ही। तो सुल्तानपुर जनपद में गोसाईगंज थाना क्षेत्र के डोमापारा गांव में दुई पक्षन के बीच विवाद हिंसक रूप ले लिहिस। पुलिस के मुताबिक ईंट, पत्थर, लाठी डंडा चला, जौने में गांव में अफरा तफरी मच गए। पुलिस मुकदमा दर्ज कइके शिवेंद्र प्रताप सिंह और रविंद्र प्रताप सिंह का गिरफ्तार कइके न्यायालय भेज देहे बा। बाकी के विधिक कार्रवाई जारी बा। थाना कुड़वार अब तकनीकी सुविधा से और मजबूत होइ गया है। जीर्णोद्धार के बाद कंप्यूटर कक्ष का उद्घाटन सीओ सिटी सौरभ सामंत केहें। थाना प्रभारी प्रवीण यादव की पहल पर तैयार भई कक्ष में अब पांच कंप्यूटर एक साथ चल सके, जौने से डिजिटल कामकाज और तेज होइ जाए। तीसरी खबर, सुल्तानपुर जनपद के एमएलसी देवेंद्र प्रताप सिंह कल सुल्तानपुर अइहैं। उत्तर प्रदेश विधानसभा परिषद सदस्य देवेंद्र प्रताप सिंह सुल्तानपुर के दौरा पर अइहैं। पीडब्ल्यूडी गेस्ट हाउस में वह भाजपा पदाधिकारी और कार्यकर्तन से मुलाकात करिहैं। 27 जून का सुबह ही 11 बजे दिशा बैठक में शामिल होइहैं। विकास योजनन का समीक्षा करिहैं। प्रशासन सुरक्षा व्यवस्था का पूरा इंतजाम कइ देहे बा। चौथी खबर, चाचा भतीजा संग मारपीट का आरोप वाला मामला है। देहात कोतवाली क्षेत्र में अहिमाने बाजार से लौटत के समय चाचा भतीजा के जबरन लई जाए के और पेड़ से बांध के मारपीट करे का आरोप लगा है। पीड़ित पक्ष के तहरीर पर पुलिस एससी एसटी एक्ट समेत कई धारन में मुकदमा दर्ज कई के जांच शुरुआत कई देहे बा। एकरी बाद भैया आई जाए ताजिया ढोल बजावे वाला विवाद। करौंदी कला थाना क्षेत्र के खालिदपुर गोपालपुर गांव में ताजिया के दौरान ढोल बजावे के बात पर दुई पक्ष आमने सामने आई गए। मारपीट भय, पांच लोग घायल भय। पुलिस गंभीर धारा मुकदमा दर्ज कइके एक आरोपी के गिरफ्तार कैले बा, बाकी लोगन का तलाश जारी है। राम जन्मभूमि चढ़ावा मामला में बड़ी कार्रवाई। अयोध्या के श्री राम जन्मभूमि मंदिर में चढ़ावा से जुड़ा कथित चोरी और अनियमितता के मामला में आठ लोगन के खिलाफ मुकदमा दर्ज होइ गया। पुलिस चार आरोपी का गिरफ्तार कैले बा। मामला बीएनएस के कई धारन और भ्रष्टाचार निवारण अधिनियम के तहत दर्ज भा है। जांच अभी जारी है। एक सूचना और आवत बा कि डॉक्टर अनिल मिश्र और चंपत राय इस्तीफा दे देहे हैं। तो ई खबर आज जौन रही है भैया कि आज खबर इस इतने रही है कि अगर गांव, तहसील, जिला, प्रदेश जुड़ी हर जौन कुछ भरोसेमंद खबर रही है, एकदम बेहतरीन सुल्तानपुर का। अयोध्या मंडल का टॉप खबर लेके आई गया है, तो टॉप खबर सुने। आज शुक्रवार 26 जून 2026 के सांझ तक अयोध्या मंडल के पांचों जनपद अयोध्या, जौनपुर, प्रतापगढ़, अमेठी और अंबेडकर नगर से दिन भर के सबसे बड़ी चर्चा में रही खबर और महत्वपूर्ण खबर लेके हम हाजिर आई। कतौ राम मंदिर चढ़ावा मामला गरम बा, तो कतौ पुलिस के बड़ी कार्रवाई, तो कतौ प्रशासन का अहम फैसला, तो कतौ मानसून के दस्तक से लोगन का राहत का आस बढ़िया है। तो चले पहले सुर्खियन पे और फिर विस्तार, तो मतलब पहले संक्षिप्त फिर विस्तार। अयोध्या में अरविंद केजरीवाल पहुंचे, रामलला के दर्शन करके राम मंदिर चढ़ावा, जौन चढ़ावा वाला मामला चलत बा, ओपे सरकार कड़ी कार्रवाई मांग करे के बात कहे हैं और चढ़ावा प्रकरण में आठ आरोपी जेल भेजा गया है। जौनपुर का मामला आई जाए भैया, जौनपुर में पुलिस मुठभेड़ में अवैध असलहा तस्करी गिरोह के सरगना घायल भा है, चार आरोपी गिरफ्तार भा हैं और गर्मी के चलत स्कूलन के समय में बदलाव भा है। अब भैया प्रतापगढ़ जनपद आई जाए तो प्रतापगढ़ मा मुहर्रम के दौरान कानून व्यवस्था खातिर राजा भैया के पिता उदय प्रताप सिंह समेत 13 लोगन का नजरबंद कीन गे रहा है। और साथे मा प्रतापगढ़ मा सड़क हादसा मा नर्सिंग छात्रा के मौत भी दिन भर चर्चा बनी रही प्रतापगढ़ मा। अमेठी जनपद मा फर्जी डिग्री के सहारे 10 बरिस से नौकरी करत शिक्षक सेवा समाप्त होइ बा और वेतन वसूली और मुकदमा दर्ज करे के तैयारी बा। अम्बेडकर नगर मा स्कूल चलो अभियान तेज भा है। उधर राम मंदिर चढ़ावा मामले के बाद से ट्रस्ट के पुनर्गठन के चर्चा तेज होइ गया है। जौन मौसम का अपडेट आए बा भैया, वो पूर्वांचल मा मानसून दस्तक दे करीब आ चुका है। अयोध्या मंडल के कई इलाकन मा अगले 24 घंटा मा भारी बरसात के ऑरेंज अलर्ट जारी भा है। अब खबर विस्तार से बतावत ही, आज आम आदमी पार्टी के राष्ट्रीय संयोजक और दिल्ली के पूर्व मंत्री केजरीवाल अयोध्या पहुंचा रहे हैं। रामलला के दर्शन किहे हैं, प्रेस वार्ता किहे हैं, राम मंदिर चढ़ावा मामला मा सरकार से सख्त कार्रवाई की मांग किहे हैं। साथ ही कहे हैं कि दोषियन पर कठोर कानूनी कार्रवाई की जाए। इधर राम जन्मभूमि मंदिर के चढ़ावा वाले जुड़ा मामला मा गबन प्रकरण मा आठ नामजद आरोपियन पर मुकदमा दर्ज होइ गया है। पुलिस कार्रवाई तेज कइ देहे बा, चार आरोपी गिरफ्तार होइ गया है, न्यायिक हिरासत मा जेल भेज देन गया है। एकरी बाद भैया जौनपुर के जौन मामला है, हम एका जौनपुर से जनपद के बतावे चलते ही जौनपुर पुलिस का आज बड़ी सफलता हाथ लगी है। मुठभेड़ के दौरान अंतर्राज्यीय अवैध हथियार तस्करी गिरोह के सरगना समेत चार बदमाश गिरफ्तार भा हैं। जवाबी कार्रवाई मा सरगना के पैर पे गोली लगी है। दूसरी ओर भीषण गर्मी और उमस के देखत जिला प्रशासन स्कूल के समय में बदलाव कइ देहे बा। अब कक्षा जौन बाटे उ 7 बजे से 11 बजे तक चले। प्रतापगढ़ वाली खबर, मुहर्रम के मद्देनजर प्रशासन कानून व्यवस्था बनावे रखे खातिर कुंडा विधायक राजा भैया के पिता उदय प्रताप सिंह समेत 13 लोगन का नजरबंद किहिस है। यहरी अंतु क्षेत्र मा तेज रफ्तार ट्रैक्टर ट्राली की चपेट मा आवे से एक नर्सिंग छात्रा के दुखद मौत होइ है। और आसपुर देवरा मा घायल जौन युवक रहा, ओके इलाज चलत बा। अब आगे जांच पड़ताल पुलिस करत बाटे। अमेठी में आई जाए, अमेठी के फर्जी डिग्री के आधार पर करीब 10 साल से नौकरी करते एक शिक्षक के सेवा तत्काल प्रभाव से समाप्त कर दीन गया है। शिक्षा विभाग अब वेतन वसूली और मुकदमा दर्ज करे के तैयारी कइ देहे बा। साथे जिला प्रशासन 30 जून तक परिषदीय विद्यालय से आंगनबाड़ी केंद्रन के मैपिंग पूरा करे के निर्देश जारी कइ देहे। एकरी बाद भैया अम्बेडकर नगर आई जाए, जिला भर मा स्कूल चलो अभियान तेज गति से चलत बा। अधिकारी गांव-गांव जाए के बच्चन के सरकारी स्कूल मा दाखिला दिलावे खातिर आह्वान करता है। इधर राम मंदिर चढ़ावा प्रकरण में ट्रस्ट के प्रशासनिक ढांचा मा संभावित बदलाव चर्चा तेज होइ गई बा। मौसम में आई जाए, पूर्वांचल पहुंच गया है। मौसम विभाग अयोध्या मंडल के अधिकांश जनपद मा जौन आए है, 24 घंटा के भीतर तेज बारिश और गरज चमक के साथ बरसात होए के ताई ऑरेंज अलर्ट जारी कइ देहे बा। किसान और आम जनता के सतर्क रहे के सलाह दे देन बा। तो भैया, ये आज शुक्रवार के 26 जून 2000 सांझ तक अयोध्या के मंडल के पांचों जनपद के प्रमुख खबर देखत रहे। और सही जौन खबर बा, सही, संतुलित और भरोसेमंद खबर सबसे पहले पहुंचावे के ताई ये हमारे प्लेटफॉर्म लगातार अनवरत चलत बा। अब भैया आए जाए हमारे जौन लखनऊ के टॉप खबर है और देश के टॉप खबर है। तो 26 जून 2026 के सांझ के बेला तक राजधानी लखनऊ और पूरा देश से आए सबसे बड़ी ताजा और चर्चा मा बड़ी खबर हम लेके हाजिर भा ही। आज के सुर्खियन मा लखनऊ मा प्रशासनिक कार्यवाही, राम मंदिर चढ़ावा मामला, राष्ट्रीय राजनीति, कानून व्यवस्था, अंतर्राष्ट्रीय घटनाक्रम और खेल जगत के बड़ी अपडेट शामिल बा। तो चलें, पहले सुर्खियन मा नजर डालें, फिर विस्तार से खबर सुनावे के ताई तैयार रही। तो पहले संक्षिप्त खबर सुनें। अलीगंज अग्निकांड के बाद एलडीए के अपर सचिव का तबादला, निलंबित फायर अफसर के सीएम का पत्र लिखे है, मिलावटी दूध पर छापेमारी भया है, राजधानी मा कई बड़े प्रशासनिक कदम उठा हैं। राम मंदिर मामला मा चढ़ावा प्रकरण मा आठ आरोपी न्यायिक हिरासत मा भा हैं, जौन ई मामला भा है, तो ई जानकारी आठ है, लेकिन एक जानकारी आए बा कि चार जने भेजा गा है और अबहीं बयानबाजी तेज चलती बा पे। बिहार का मामला जा, प्रशांत किशोर बंकीपुर विधानसभा उपचुनाव खुद लड़े के ऐलान कइ देहे हैं। केंद्र सरकार से गृह मंत्री अमित शाह देशव्यापी एंटी ड्रग अभियान के नया विजन पेश कइ रहे हैं। अंतर्राष्ट्रीय होर्मुज जौन जल मरुस्थल वाला तनाव बरकरार रहा बना बा, जबकि अमेरिका ईरान व्यापार के लेके नई चर्चा शुरू कइ देहे बा। खेल मा आई जाए, भारत आयरलैंड पहला टी20 मुकाबला मा भारत टॉस जीत के पहले गेंदबाजी चुने बा। अब एका सब विस्तार कइ दी भैया, लखनऊ शुरुआत करते ही अलीगंज कोचिंग सेंटर अग्निकांड के बाद मुख्यमंत्री के निर्देश पर बड़ा प्रशासनिक फेरबदल भा है। एलडीए का अपर सचिव ज्ञानेंद्र वर्मा का कानपुर स्थानांतरित कर दिया गया है। इधर निलंबित फायर अफसर कमलेंद्र प्रताप सिंह मुख्यमंत्री के पत्र लिख के कार्रवाई पर सवाल उठाए हैं। राजधानी में खाद्य सुरक्षा विभाग दूध और दूध उत्पादन में मिलावट के खिलाफ बड़ा अभियान चलाए उठा बा। अमीनाबाद क्षेत्र के एक जूस कॉर्नर पर आम पन्ना के गिलास में कथित रूप से छिपकली मिले की शिकायत पर जांच शुरू होइ गया है। आईआईएम रोड पर सड़क हादसा में एक व्यक्ति का घायल भा है और गंभीर घायल है और कई जने और घायल हैं। आगरा एक्सप्रेसवे पर बस और ट्रेलर के भिड़ंत में कई यात्री घायल भा हैं। राम मंदिर चढ़ावा मामला, राम जन्मभूमि मंदिर के चढ़ावा प्रकरण में दर्ज मुकदमा में आठ आरोपी वाला जौन मामला रहा, ओमे अदालत न्यायिक हिरासत भेजे का आदेश देहे बा सबका। यही बीच अयोध्या पहुंचे आम आदमी पार्टी के संयोजक अरविंद केजरीवाल चढ़ावा प्रकरण पर सरकार के सख्त कार्रवाई करे के ताई मांग किहे हैं। अब राजनीतिक बहस पे केंद्र बन गया है। एक चीज जानकारी दे दी भैया, सार्वजनिक जीवन से जुड़ा इस्तीफा या अन्य दावे की जौन पुष्टि आधिकारिक घोषणा से ही मानी जात है। जौन आए बा जानकारी, वही हिसाब से हम आपको बताए। राजनीतिक मायजा बिहार में प्रशांत किशोर आधिकारिक रूप से बांकीपुर विधानसभा उपचुनाव जौन बा लड़िहैं खुदे। राजनीतिक गलियारा में ई चर्चा फैसला दिन भर चर्चा के विषय बना रहा। एकरी बाद भैया, एंटी ड्रग अभियान में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह नशा तस्करी के खिलाफ 3 बरिस के व्यापक अभियान के रूपरेखा पेश कैले हैं। सरकार का कहनाव बा कि मादक पदार्थ के नेटवर्क पर कड़ी कार्रवाई जारी रहे। अंतर्राष्ट्रीय आई जाए, होर्मुज वाला जहां समुद्री वाला तनाव अबहीं बरकरार बा। ईरानी नौसेना और विदेशी जहाजन के लइके घटनाक्रम पर दुनिया भर के नजर बनी बा। यानी अमेरिका के राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ईरान से कुछ कृषि उत्पादन के आयात से जुड़ा नीति पे नया फैसला घोषित करे वाला है। चर्चा पर चर्चा चलत बा। एकरी बाद भैया खेल पे आ जाए, भारत और आयरलैंड के बीच शुरू भा पहला टी20 मुकाबला में भारतीय टीम टॉस जीत के पहले गेंदबाजी करे के फैसला कैले बा। क्रिकेट प्रेमियन के नजर अब मुकाबला पर टिकी बा। तो ये देखत रहे आज शुक्रवार के 26 जून 2026 के सांझ तक के राजधानी लखनऊ और देश दुनिया के प्रमुख खबर, संतुलित और भरोसेमंद खबर, ये हमारे प्लेटफॉर्म पर बना है, जहां कतौ इधर उधर खबर नहीं मिले। तो भैया आप सबसे एक चीज फिर बताओ, ये आप अबहीं तक देखत रहे सुल्तानपुर जनपद के टॉप खबर, एकरी बाद पूरे मंडल के, अयोध्या मंडल के पूरी टॉप खबर, लखनऊ के टॉप खबर और देश के टॉप खबर। अब हम आप सबसे बतावे चाहते हैं भैया, 8:30 बजे हमारा जौन चर्चित कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर है, ओमे सब आप सब जरूर जुड़े। पूछता है सुल्तानपुर में जबरदस्त डिबेट शो है। आज तीन मुद्दा कई, चूंकि मुद्दा आज टॉप पे चला गया है, आज प्रधानी वाला मामला भी टॉप पे है, वहू पे मुद्दा रहे। साथ में भरत भूषण तिवारी इनकाउंटर के मामला में जौन आज महतारी बयान देहे बा, वो आज चर्चा में बना है। और तीसरा राम जन्मभूमि के जौन ई दान वाला मामला बा, इहो टॉप पे चलत बा। तो तीनों का है, लेकिन मेन आज तीनों पे चर्चा होई हमरे यह कार्यक्रम में पूछता है सुल्तानपुर में, तो आप सब जरूर शामिल होइहैं। यह मुद्दा पर जरूर आप सब आपन राय दें। हम अपने दर्शकन से ज्यादा से ज्यादा ही कहे चाहब कि भैया 8:30 बजे जरूर हमरे केडी न्यूज और अवधी तक पे जरूर जब लाइव कार्यक्रम चले तो आप सब जुड़िहैं और जुड़ के वह मुद्दा पे आपन जरूर राय रखिहैं। एक बार हम सबका जानकारी दे दी, यह टाइम पर हम अवधी तक पे लाइव ही, हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। और अब जौन तैयारी होई चलत बा, 8:30 बजे लाइव होबे, वो केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर होबे। 10 सेकंड लेट में अवधी तक दिखाई पड़े, ओकर सभी जितना डिजिटल प्लेटफॉर्म होते हैं, सब पे लाइव होए। तो एक बार हम फिर अपने दर्शकन, देवी देवता के तुल्य में जौन है, उनसे सबसे ये सब कहब कि ज्यादा से ज्यादा हमारे अवधी समाचार शेयर करें और पूछता है सुल्तानपुर को जौन डिबेट शो है, ओका ज्यादा से ज्यादा शेयर करें। अभी तक आप देखत रहे सुल्तानपुर की जितनी टॉप खबर रही हैं, पुलिस विभाग से लेके प्रशासन जितना कुछ रहा है, धरना प्रदर्शन लेके सारा चीज हम आपको बतावत रहे। एकरी बाद अयोध्या मंडल में, अयोध्या से लेके पूरे मंडल क्षेत्र में कितनी अच्छी, कहाँ कौन कार्यवाही भय, कहाँ काव भा, ओका सब हम आपको सब जानकारी देत रहे हैं। एकरी बाद लखनऊ के टॉप खबर जौन रही है और देश के जौन टॉप खबर रही, वो सब हम आपको बतावत रहे हैं। एक बार हम फिर आप सबसे कहे चाहते हैं भैया कि हमरे अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करिहैं, तो जौन देश विदेश में हमारे अवधी बोले वाले हैं, वो सब जरूर सपोर्ट करिहैं, वहीं तक समाचार जाके पहुंचे। तो कम से कम अवधी समाचार के जौन कुछ बतावे के उद्देश्य है, यह है। आप सबसे यह रिक्वेस्ट है, आप सबसे यह निवेदन है, और हमरे जौन दर्शक हैं, बार बार ये कहब कि ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट करें, और मुद्दन पर चर्चा जब हो तो फिर जरूर आप सब लिख के भेजें। तो अपने ये कार्यक्रम को समापन की ओर लेके चलते ही, और चूंकि 8:30 बजे में बहुत टहल आहे, वही पूछता है कार्यक्रम में बहुत सारे तथ्य के जानकारी रख के तब बातचीत करे का है मुद्दा पे, तो ओके चलते तैयारी करें। और कल बेहतरीन कार्यक्रम, एक अवधी समाचार, बेहतरीन अवधी समाचार लेके आउब। आज हम चाहत ही अब तैयारी करे चलत ही भैया कि पूछता है सुल्तानपुर मा। अबही हम ए टाइम पर लाइव अही अवधी तक पे, अवधी समाचार लइके। और चूंकि 8:30 बजे हमार पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम होए, तो आप सब जरूर ओहमें जुड़िहैं 8:30 बजे केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर और अवधी तक पे। जितेंद्र सिंह हैं, मैसेज देत हैं हमरे अवधी समाचार में, चूंकि यही लिखत हैं कि आप कहाँ से हैं। भैया, आपका बहुत बहुत स्वागत है। हम उत्तर प्रदेश के सुल्तानपुर जनपद से ही, और हमारे केडी न्यूज के दैनिक और साप्ताहिक समाचार पत्र है, हम वह अखबार के संपादक रही। तो हमारे केडी न्यूज डिजिटल और अवधी तक, ई दोनों पे हम यह कार्यक्रम को होस्ट करित, हम यह कार्यक्रम को बताइत है। तो यह है भैया, तो हम अब तैयारी करे चलत ही भैया, 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर के माध्यम से ज्वलंत मुद्दा पर जौन चर्चा होई, ओमे सब में हमारी रिक्वेस्ट है कि आप सब जरूर शामिल होइए। केडी न्यूज के डिजिटल और अवधी तक पे दोनों प्लेटफॉर्म पे एक साथे लाइव शो है और दोनों फेसबुक पे सेम नाम से आप सब सर्च करके जरूर पहुंचें, राय जरूर दें, अपन बात रखें। आज बहुत बेहतरीन चर्चा होए वाली बा, कई चर्चा है। आज जौन प्रधानन के ऊपर इलाहाबाद कोर्ट का फैसला आए बा, कुछ जने समझ पावत हैं, कुछ जने नाय समझ पावत हैं, तो ओका हम क्लियर ओमे करबे। और साथ ही जौन मंदिर वाला प्रकरण आहे, ओह पे लइके, और साथ में एकरी बाद फिर जौन बड़ा कार्यक्रम आहे, ई सब लइके आउब। तो हम यह टाइम पर चलत ही अपने कार्यक्रम का समापन करें और हम फिर 8:30 बजे आप सबके बीच में शामिल होबे पूछता है सुल्तानपुर के माध्यम से। तब यह कार्यक्रम का हम समापन करे चलत ही, आप सबसे लेत ही विदा। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।